अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। सुना थे रे? हाँ, सुनी थे हम। पता नहीं का टेरे टेरे कह रहा था, बैठ जा तो बैठे रहते, पैसे चले जा तो चुगली में परवंत लगा दे, तो कौन भी आया हो? अरे तो अतना काहे हरदम गुस्सावा करत है? अरे कहा कि हमरे बहन के को है तुम्हरे अलावा, चाहे महतारी जान लियो, चाहे भौजाई जान लियो, तो उनके ख्याल खबर तनी लेहे रहा किहो, उनका ना भूलो। तुमरे तो अपने बहन के बने रहा थी, ना लड़के, ना बच्चे, ना हमार कोई ख्याल खबर नहीं है। हाय बहन, हाय बहन, हाय बहन, बहन के याद में तुम मरिया जात हो। अरे तो अब उनके को है हमरे तुम्हरे अलावा? अब अम्मा पापा गुजर गया, अम्मा पापा नाहीं रह गए, हमहिन तुमहिन तो बहन का ख्याल ना कीन तो उनका कौन पूछी? और गरीब है ये है बेचारो, ना आए हो। हाँ। अरे बहन हमार गरीब है। हाँ। भगवान सुने हैं हमका, और हमरे भगवान देहे हैं, मतलब भरे धन संपत्ति मजे में हन, तो अब हम तुम बहन का ख्याल न करबे तो को करी? अरे तो धनवान अपने बच्चे हैं, तो होगा तो अपने। मेहरारू के आगे हमार चलत वलत नाहीं है, और बहन हमार है गरीब, अइया हमार कहा करी ना, अब हमका कौनो युक्ति सोचे के परी, कौनो जुगाड़ बनावे के परी। बेटा झटकू, झटकू। हाँ बप्पा, बताओ, काहे खातिर है? अरे जल्दी यहाँ आओ तब बताई। बताओ। जाओ अपने अम्मा से कह दियो जाए कि नाना घरे आग लाग गए, सब बरी गा, बचा नाहीं है कुछ। हाँ, जाओ बता दियो जाए। भैया, का होइगा? अम्मा बप्पा कहत रहे कि नाना की आग लाग गए। का होइगा? नाना की आग लाग गए बप्पा, सब बरी गा। क्या बात रे भैया, क्या बात रे? बप्पा कहत रहे। हाँ। चलो बप्पा वाला ही नहीं। अरे कहा रहा लड़कवा से कि जा अपने अम्मा से बता दो, तुमरे नैहरे में आग लाग गए, बचा नाहीं है कुछ, सब बरी गा। तो का होए के चाहिए अब? का होए के चाहिए? जौन कुछ हमरे लगे चीज गहना सब गिरवी रख दी जाए। और बप्पा के देवे जौन कुछ होता है, सब हम बोरिया बिस्तरा सब बांध दी। तो लाओ, जरूरी सामान बांध दियो, पैसा दियो, कौन हुआ खरीद देवे जाए। ठीक है, ठीक है। हाँ। लियो, सब सामान ले आए हैं, और जौन होई तौन ले जाओ, बाकी सब खरीद लियो, ठीक? ठीक है, भैया, तुम साथ चले जाओ। ठीक है, हमहू नाना के चलबे, देखे का हो जाए। हाँ, चलो, चलो भैया, चलो। और रानी कहाँ चूतिया सब बनाओ, देती ना साजे में हमरे बहन के। का हाल बहनी? ठीक है भैया। वो का लागी? खुश रहा भैया, खुश रहा। लियो, मैं झूठ बोल के लायन है तुमरे भौजी से। कुछ दियत नाहीं रहे कब्बो, एक्को फूट कौड़ी नाहीं दिहिन तुमका। तो उनसे झूठ बोलेन है कि तुमरे नैहरे में आग लाग गा है, तो अपने नैहरे के रे मारे खुशहाली में कि तौन हुआ हमरे सब बरी गा है, मार गुन्ना अफसोस किहे रहे, तो एमा बांध दिहिन है। एमा देखो, हमका लागत है, एमा जेवरो और आपन धइ दिहिन है। ठीक है भैया, तुमहिन तो हमरे और क्या है? हाँ, तो भौजी सोचते नहीं हमरे बारे में कुछ। हाँ, तो वही ना सोचे हैं। और एमा होइ जाई तुमरे तालो माल खाओ कस के, बेच बेच। ठीक है भैया। और बतायो ना कि यहाँ आया रहा भैया। ठीक है भैया। हाँ, अब हम जाइत है। जाओ भैया। चलो झटकू। चलो। तुमसे झूठ बोले रहा। का बोले भैया? जौन कहिन ना कि नाना के आग लग गए है, हाँ। नाना के आग ना लाग रहा। हाँ। तो गए सब बांध के जितना चीज दिहू, सब बुआ के दे आए हैं। अरे, चलो फिर हमको झूठ बोले भैया। के गए रहा। हाँ। सब दे आए हैं। हाँ। क्या चलो भाई उनका ना यार, चलो, चलो, करा। सब आए हैं बांध के, देखे तो हम तो कहा, हम पूछबो के हैं, "बप्पा तुम तो कहते हो नाना की आग लग गई, तो बुआ के आए हो?" तो कहीं ना, "अरे चले आए, उनका बहन गरीब ही, अरे बुआ, तो काम ना बप्पा की लाग गई, नाना की लाग गई।"